हे बड़की जिज्जी, हमरे के यहाँ पूड़ी खाए के बाय। अरे बहिनी, तोहरे तेरहिया रहा, हम गए रहन, भूखा चली आए रहन, पूड़ी अटबे नहीं कीन, अब फिर बुलावे आए हो पूड़ी खाए के बाय। कवन भतार काटी कहज बनाई आटा रहा पुड़िया, खइबो किहे रही हो, लइके आए रही हो सुबेरे खाती, और तोहार लड़िकवन के देखे रहन ढुआ ढुआ लइके आए रहिन, और तू कहत ही अटबे नहीं किहा। ई बताओ, हमार लड़के दो दो ठो पूड़ी खाए लेहिन, तो काव तहार बन बिगड़ी गए? आखिर नेवतवा का करे खातिर तू हम्मे दिहे रहिउ? हाँ, तो खाए खातिर दिहे रहनी, नाई कहे रहन कि ले जाके ढुआ ढुआ धइ लिहो सुबहियो खातिर। नाई तू देखे रही हमार लड़के ढुआ ढुआ लेके आए रहिन? हाँ, देखे रहन। हमार लड़के ऐसे रहे कि बासी कुसी गोस मछरी बना रहे, नाई खाते हो, तू सड़ी पूड़ी की बात करत हो। तब केकरे खातिर ढुआ ढुआ लेके जात रहन तोहार लड़कवा? बताओ, यह वही कोहड़ा पूड़ी पे नहीं अतना उतान कि ढुआ ढुआ लाई गेन, वह कोहड़ा पूड़ी बनवाई दी है, बलाई ली है, आओ खाओ, खाओ, खाओ। और हमरे लोग क्या देखो, मटर पनीर, पालक, मिक्स वेज कुल बनत है। हाँ, तो जेकरे जैसन व्यवस्था रही वैसे करी। वहू में तो आके कुछ लोग चली आवनी पेट धोई का। ये का कहा था पेट धोए चली आवत ही? का करे तब बलावत है त केहू का? अरे तोहरे लड़कवन का लई जात देखे रहन तब कहत है। हमार लड़कवा ऐसे कुकुर रहबे कि इनकी तोरे दुआरे पे गई ना तो तोरे दुआरे पे के जाला रे? आज बनाई देब एक तसला पूड़ी और कुल भर पेट बैठ के खइहैं। हम तो तोहरे के यहाँ कहे ही नहीं आवत रहन, लेकिन बूढ़ा हमरे डंडा डारे रही, "जाओ कहे आओ, जाओ कहे आओ," तब आया ना है। तरसा बा तोरे कहे के बिना। अरे करते रोटी आए कौनो छुरी चक्कू बर्तन वाला तब बताइब, जैठो लई जालू, एक्को दयो जालू, कुल हराई जाला।